वैसे एक दिन और साथे पहुँचे रहेन, देखे का होती भैंस तोहार बच्चा के, खोंझड़ी वाला दूध इनका दिहा, लेकिन हमका ना दिहा तू। साढ़ू भाई, अब तू ज्यादा बोलता है। ज्यादा ना बताओ, सब बोलता है यार तू। तनिक सेंट मार ले होते। पसीना बा, गंधा तो ही, का जरूरी है सेंट मारी? ई भी ना तो कहत रहे मार ले सेंट। अरे हम ना मारे, तू तो मारे है। हाँ, हम तो मारे है, ये का कहबे तब है। अरे तोका जरूरी है, चार आदमी देखिए तू मेकअप किहे है, हमका कौन जरूरी है? ससुरारी ना जा बटे का तुम ना मारे सेंट? ना है, ज्यादा जिन बोला, जल्दी चला। रुका रहबे, दबा। अरे बिरिकिया मारी पहिले। कौन आई हमरे मड़हवा में साइकिल ये ले घुसुरा जाता है। अरे राम हो। साइकिलिया हुआँ ना रोका पाया का, जौन ओलियान ही मड़हवा में चला आया सीधे? ओलियान बतावत यह, देखत यह, जवन ढलान तोहरे बाबू घर बनाए, बिना पैंडिले मारे सार साइकिल भागे लाग, ब्रेक मार दे, रुकती नहीं ने। तोरे साइकिल में कभो बिरकी रहत है, चला उठाए अब। तोहरे जैसे शरीर ले रही है, बिरी के गोटी सब घिस जाबे करे सब। का तोहार कमी है का? हमार शरीर हैवी है तो। शरीर हैवी है। चला उठा, पहुँचे तो मन लड़ा जिन ही। अब ससुरारी आए के हिंद लावा पानी उनी दे दे, पी लिया आराम से। चला भाई, सब देखिए, यहाँ बेइज्जती होए, बहरवा निकल के चला, चला बे, क्यों देखे ना आए। अरे राम हो। का सो जीजा? हाँ। जय राम। जय राम। कहाँ ई मड़हवा में ओलियान चला गया है साइकिलिया? अरे यार, साइकिलिया हमार सौर ऊर्जा से है ना। अच्छा, घाम ज्यादा लाग गऊ, भाग ली। भाग ली स्पीड पाई से यार। तू यार दिमाग खराब कई देहा एकदम। काहे इतना ऐंठा था अबे सारे तय? ऐंठा तो ना ना यार, हम पहुड़ा रहे चौंक गए, हम कहे का होई गवा। अरे यार, चौंका था सौरियाही गदेला, तू कौनो सौरियाही गदेला यार, ढपोंगा होइ गया तू तो। ढपोंगा होइ गया है। वैसे यार तू झूठ बोलता है। कितना झूठ बोलते हैं हम? यार खड़बड़ान यार, हमका लगा तू गिरा है। देख सारे नहीं क्या वहीं दुनिया पे मूस पाले है, खड़बड़ाए के भाग सार नहीं क्या कहती है सब। हो सकत। वाह, मूस जाले है ढेर। चला फिर पानी पिए। चला। बैठा फिर जीजा, हम पानी पिए के ले आई। जा। हाँ। खूंटा गाड़ा है ये तो। ते मुर तनिक बैठ जा। अब कहाँ लाग बैठा है, मन मार जाला साला लाग है। हाँ, लाग तो है जाला, पता ना साफ सफाई ना करती का सब। देखत यह इतना लहसुन प्याज, लहसुन तो रखे हैं। तो का करी? का बात दोनों जने खुसुर फुसुर करे यहाँ? कुछ ना, ऐसन कहत है यार कि मतलब मड़हिया मस्त है, हवा बड़ा अच्छी लागत है। ये बिना छावा यार, रिश्तेदार आवे तो बैठावा जाए। नहीं, ठीक। ले फिर पनिया पिए। अई कहाँ जाला वाला लगाए है यार? तुहे सारे जहाँ बैठा है, पता ना है कहाँ हमका। अरे तो हिसाब से आवे के चाही। हम आए नहीं तो हमरे साथ ऐसे करत है यार तू। अरे तो यार, अब तू होइ गया है पुरान, तोहरे साथे त करब और केकरे साथे करब? पुरान होइ गया, ले ले एक बीघा सनई पे बोइ दे, ओकर लाग हमका पिटवावा गड़ही में। अरे यार, जब यार काम पड़े तो वो कराउब ना, अबे ना जरूरत यह है। ना जरूरत यह है। ई बतावा जीजा, हैं? ई एकवा जुतवा गहने धई दीन रहा का? ए, देख। हुआँ चली गयो, हमसे पड़िया हकवावे लागो, हम भुला गए, जूता के चप्पल पहिर चला आए। दिमाग तो तोहरे है ना, दिमाग में गोबर घोरा है, पहिर ना सके जौन। तब तो चाटत रहा तू दिमाग को हमारे तू। बतावा ले है ससुरी के तो। जूता तो मान ले, अक्खी पहिन ले, मोजवो ना पहिने यार। अरे मोजवा है ढील है, वो का अंदरवा खसक के चली गई है। चला जा भाई के रे। चला जाए का बतावा ता, तू जींस पहिरे था, जींस के नीचे अंडरवियर ना खसक जाए, देखा बटुर यार। अरे तो यार, अब ओके एके लगाए यार। का भा, युग मोहरी ढील है। यार, हमरे यार, बहकवा जीजा आई गए ने यार, बैठा आई गए। का सो जीजा, जय राम। जय राम। कैसे यार दिन दिन वही चले? अरे तो यार, कल रात में चला। अरे हम कहे यार के जान, अबहीं संझवा को वापस चला जा ना। अरे यार, आही रुकब की? चला फिर बैठा आवा। चला। कैसन का कहत ये साढ़ू और सढ़ुआइन चली हैं आज? पता ना हो, घूमक मन रहन हो, मान ला आई हुई हैं। घूमे के मन ना, हमका लागत है तू दुइने फोन कइके सलाह बनाए के आवत ही आए बा। हाँ तो का करी, सलाह ना बनाई, हुआँ ना लिया के जाबे, त यहीं आए हम मिल लेबे दुनो जनी। काहे मतलब हम बड़ा हई, हम जाई छोटवारे के हियाँ जाई आए, वो नहीं आ पावे हमरे हियाँ। हाँ तो जिन जाए, केहू ना ही बिना थिया ही चली आए, हम जानत रहे ना जाबे। बोकड़िया से मुँह लइके चली यह टिप, इतना समय ना है ना, ओकरे बाद चली आए, लिया हियाँ तू। चला ठीक है, नैहरे लिया के आए है ना, हुआँ ना गा, अब शांत रह, अब जिन बोला। शांत रह कहि के। और हियाँ कहे काहे ना आवे, वहीं बैठ गए वही। ना आए, हुआँ लाओ पानी उनिया पी तो चली देखी फिर। पानी ले। तो बिस्कुट तोहरे अबे बाबू भैया रे पुरनिये महा का? पार्ले जी खाए से सेहत ठीक रहत है। तब या खा के बनाए हाथी से देह हो जात गया। बहुत खवावत है तू। पानी इतना गरम गरम के का हुआँ फ्रिज धरी है का, तो का भाई ठंडा पानी लाग दी हूँ। चला देखी बहरो का करता हूँ फिर। चला। जय राम साढ़ू भाई। जय राम भैया, जय राम, जय राम। आओ भैंसा, ऊ बैठे। कहो, आजे हमहू आए, मतलब कैसे तुहू आई है? ये चाहिए तो हमहू पूछुइया रहे तोसे कि आज हम आए, तू का करे आया है? अरे मान ले, तो हमको बहुत जबरदस्ती करी है ना, छुट्टी ना लागत, हमको घुमा जाई। तो का हुआ, का है, हमका कोनो करम छोड़ी क्या हमारे हियाँ आवे बिना? हमको लगा दोनों जनी बतला रही हुई हैं। वही है, सब जनी बतला रही हुई हैं। ले जीजा, पनिया पिया। अरे यार, एक ही मेज बनवा ले तू, कैरेटे पे लाए है, पानी पिए के देहे है। अरे यार जीजा, तोहरन से एक भरोसे यही पैसा देबत बनवाए ले। अबे दहेजो कम दे रहे, पैसो को लखता है। दहेज लोभी है दुइनो जने। कहता काहे दहेज लोभी सारे नहीं के हम? बता, बता। और दीदी भले बाटू? हाँ, भले ही। आवा चली, हमहू तुहू इनका सबको बतलाए दे। चल। अब कटोरियो ऐसे ला दे, ला चक्कू से फाँकी फाँकी सब निकाल ले रहा यार। अरे यार, वो डिजाइनदार खोरिया यार। डिजाइन नहीं। ले साढ़ू भाई, पानी पिए। पनिया तू पिया यार, कहो एक बात बतावा। का? हम आए यार, तो हमका हुआँ पार्ले बिस्कुट दे पिए बिना। हाँ। अरे आए तो इनका बकायदे देसी दूधे के, ऊ, का दे, दूधे के मिठाई देता है। अरे ते यार, इनके अपने में लगाए यहाँ। अब तू पुरान होइए, तो इज्जत कम होए की? ई का मतलब है, पुरान होइए, इज्जत कम होए? और का? अबे नया हाँ बे, इनका कुछ दिन जौन आटे, इज्जत पानी, सेवा पानी, सब कुछ होए बकायदे ना। अरे यहाँ देखा था खटिया बकायदे कथरी बिछाया, हमारे के साथ नहीं क्या खटिया एकदम रानी रही, कुछ कथरी ना रही एक कौ। अरे तो रोज रोज पहुँचा रहे तो इज्जत होए था है। हम रोज रोज पहुँचाई हम? और का? बता, बता तू, मतलब एक आँखी ज्यादा तू यार करता रिश्तेदार का। यार केथा जीजा एक आँखी करता ही हम। और यार नहीं का करता, बता, बता। चला एक आध कथरी बनवाई धरे रहा भाई, अउबे तो और का। सारे नहीं के का तोरे ये के कथरी है, का है नहीं के बिछाई देते हैं। तू यार हमारा काहे पर संताप करत है? यार तू बीचे में ना बोला, समझे ना? हटा फिर हमका किनारे आवे दे। कितना बिना? अरे किनारे आके बोला और का? फालतू बकवास ना कर, समझे ना, हम बात उनसे करते ही। हाँ तो उनसे बात करा। हाँ तो बात करते ही। बता, बता, एक जने आई हैं तो कथरी देबे बिछाई के, एक जने आई हैं एकदम निछान खटिया बैठा हुआ। काहे इतना सुलगत आहा फिर? ओकरे बाद खटिया के नीचे वो छेड़ी खूंटा गाड़ दे है, ससुरी चाहे जहाँ धंस जाए। अरे धंसा तो ना है ना अबे। अरे तो देख के बैठा करा ना। अरे तो खटिया के नीचे खूंटवा दिखाता है यार, बता, देख बैठी। तो झाँक लेवा करा पहिले। झाँक लेवा करा, बतावत है देख के। एक ही एंका अपाची देहा भी है, हमका ससुरी के साइकिल दे, अगुआ सामने के रिम डगडगात है मुरह मोर। आ, बताए तो फ्लाइट दी नहीं, हीरो होंडा दी नहीं, कि अपाची दी नहीं। अपाची दी ना, बता, बता। तो का करे पहिले बियाह करे? पहिले साइकिले चलत रहा है, अब गाड़ी चले लाग। तो ऐसी नहीं मतलब है, का होती, जौन होत का होती बराबर देख चाहिए। तू साढ़ू भाई तो इज्जत करती ससुरारी में, नहीं तो भाई मूड खराब होता है अब हमारा। अरे तो हम इज्जत करते नहीं, भले हियाँ भाई उठा के रगेड़े लागब तो हम बता देते हैं, बकवास ना करे। नहीं क्या करके? समझे? सब जने किचाहिन करे है हियाँ। का किचाहिन करे बताओ यहाँ? या नहीं ये पूछे? हाँ, या हियाँ लिया, लिया, तू सब हियाँ किचाहिन करे है, मारे है, एक दिन ना रहे देवैया। जब जानत रहो ये दू जने आवत हा तो का करे हमका लिया क्यों हियाँ तू? अरे, तो हमका ई बहाने सढ़ुआइन से मिल लेबा तू, हम अपने बहिनी से मिल सढ़ुआइन लेबा। का घंटा मिल लेबे हम, बतावत किया तू? सढ़ुआइन से मिल लेबे, कहीं चाल रहे तो। ए दुनिया ओकर हमहू जिन लिया के आवा करा। जीजा बहुत पछताप करत हन मगर। तय का इनके मुँहे फालतू लागत है, ताहे लिपस्टिक खराब होइ जात है। हम मतलब कथक पछताप करता है, पछताप करता है जवन है इनके बाप महतारी करता है पछताप। फालतू जिन बोला जीजा, बताइ देत ही। का फालतू बोलता है, का बोलता है फालतू? केतक पछताप करता हाँ? बता, बता, जवन चीज ले देखो, इनका ही ले देते, हम का बताई, कतो बहि गया है, हमारे कोनो मतलबे नहीं है। हाँ, तो जुग जमाना के हिसाब से हो सब चीज। बता, बता, वैसे एक दिन और साथे पहुँचे रहने, देखे का होती भैंस तो बच्चा के खोजड़ी वाला दूध इनका दिया, लेकिन हमका ना दिया तू। साढ़ू भाई, तू ज्यादा बोलता है। ज्यादा ना बतावे, सब बोलता है यार तू। और का बतावत है? बता, बता, सारा मानदान है, नहीं खो दिया, हम तो कोनो उहे ना रह गया है। एक काम कराओ, चला घर, ये रुकबे न करे। अरे रुका यार, कुछ बाजार से मंगाई ना आज। ये तो हमारे रहबे तो नहीं रही हैं। अरे यार, दुइनो जने रहा ना। रहब, लेकिन हमार खटियन से 100 मीटर दूरी बिछावे के चाहिए। चला ठीक है यार, तोहार चलते मचान बिस्तरा लगाए देब ना। कहाँ हुआँ बिछाई बताओ, इतना मच्छर हमार रातों रात एकदम रेप कर डई हैं। का यार, कैसे बात करता है? चला ठीक है, फिर हमहू टिक जाब, कतो किनारे कइ दे हमरो खटिया। हाँ ठीक है, मिलजुल के रहा यार, झगड़ा ना करा, कम से कम हमरे खिया आया, हमार इज्जत पानी कुछ करा। का इज्जत पानी कही सारे, हमार करे तो इज्जत पानी, छेड़ी वाले तो सारे नहीं के मड़े तो हमका खटिया बिछाए है, बिना कथरी बिछाए, नीचे खूंटा गाड़े है। अरे यार, बेइज्जती जिन करा, जौन है हमरे पास वही तो बिछाउब यार। इज्जते करते रहे तबे खड़ा रहना, तो मार के गिराई दी हम इनका। अब भाई मारा मुँह चाट लेबे, मतलब मुँह भर माटी चाट लेबे, समझे? ज्यादा बोलबे तो भाई, फिर ये भाई। अब ज्यादा जिन बोला। शांत रह जाते यार। अरे यार, इनका समझावा यार, इनसे बड़ा ही यार हम। अरे वो नहीं बड़ा हाँ यार, मान लिया, चला। ओकरे बाद देखिए, नीको का अथी सड़ुआइन लई चला गया ना, अबे ऊपर से बकवासो करता है ढेर के तू। बकवासो करता है। चला, अच्छा बंद करा के चाही। तुरंत का ये हमका मिली है मेहरारू। लग रगड़ा साफ होइ गई। जय लगड़ा साफ होइ गई, बता, बता। अच्छा, हम पुरान काई यही। अरे बोला जिन, वो बात आप कह देते ही समझू। चला अब। ए, हम चलते कतौ और बैठे इनका। हम जाते बड़के काका की ना रहा। हाँ, जा यार, भाई आया, चला आया बस।